फुफ्फा, ए फुफ्फा। का भैया? अरे यार, तू पहुड़ के सोवत हा? का करी यार, देखत ही तोरे हियाँ कौनो कामे बूत नहीं ना, खाना वाना खाए के आराम करत ही, पहुड़ा ही, का करी बतावा? ऐसे कैसे काम नहीं ना? देखत हा हमारे कितना कबाड़ परा है। बिहाने हमरे तिलक है, बिहाने चार आदमी अइहैं, ओका देखिहैं तो का कहिहैं, हैं? वो उठाई खरहरा परा है, ओका उठावा और ले चल के बाहर लिया, हैं? आगे घास है, सरिया में फरुआ रखा है, फरुआ उठा ला, ओका छोल डावा। और तू कहता कौनो कामे नहीं ना यार। अरे तो यार भैया, जब एका केहू बताए तबे तो करबे, हम अपने मन से का कइ डाई बतावा? यार फुफ्फा, तुहू का बतावे परे, देखत हा बुआ का, सुबेरे से उठी यहाँ बिना कहे पूरा घर लीप डाई, और तू कहता कहू बतावे के परे। अरे तो यार एका भैया, तुका सबका सहेजे के चाही ना, तो का हम करी, जौन कहबा तौन करी हम। यार तुका सहेजे के परे, यही लिए 4 दिन पहले तुका बलाए रही ने। हम तो सोचे रहे कि हमरे फुफ्फा अइहैं, 4 दिन पहले पूरा महार हमार साफ कर देइहैं, और तू कहता सहेजे के परे। ए भैया, एमा तोहार गलती नहीं ना, ना तोहरे बुआ के गलती है, एमा सारी गलती हमार है। जौन कि हम मेहरारू कहे 4 दिन पहले तोहरे हियाँ आइ गए, जानता है? एक चीज हमका इहो बता द्या। हाँ। बिहान तोहरे तिलक चढ़े, हाँ। तो जौन टेंट के बर्तन आए, ओका मांजे वाले केहू आहे कि ओहू का हमन के मांजे के परे? अरे यार फुफ्फा, पहले जौन बतावत ही ओका करा, ओका बाद में हम बतउबे मांजे का है कि नहीं मांजे का है। और जानता है, हम जात ही बार कटावे, बार कटाए के लौटी तो ओका घास छोल डाया, ओका बाहर डाया, ठीक है? फिर आउब तो कौनो काम और दूसर बताउब। चला ठीक है भैया, हम चलते ही इतना काम करे। हाँ, हाँ, तुरंत उठा। ठीक है भाई, अब तो ससुरारी आवे ही फंसे ही मेहरारू के चक्कर में।